जा रे झिनकुआ के माई, धनवा बैठाए आओ। हम ना जाब, तू जाओ, चाहे बुढ़ऊ का भी आ जाओ, यह दोपहरिया में खटाए नाई जाब, हम्मा अकेला नाई चभौतिउ। केकरे ऊपर रिसियाई है बड़की जिज्जी? यह टोढ़ंचा हुआ बहिनी, आओ बैठो आओ। अरे का बताई बहिनी, यह टोढ़ंचा जौन बैठी हैं हमरे, अपना हाथ गोड़ धोई के घर में रही हैं, बुढ़उओ के बैठाए रही हैं, और हम्मा दोपहरिया में कहा थी जाओ धान लगावे। बताओ, हमार धान लगावे के उमर बा? यह उमरिन हम लाली लिपस्टिक लगा के हम्मा बैठे के चाही कि धान लगावे जाई? अरे बड़की जिज्जी जाओ, वो बुजुर्ग होई गए हैं, वो धान लगाए पइहें, जाओ अच्छा लगाए आओ तू, फिर लाली लिपस्टिक लगा के आराम से बैठियो। हे माई हे, तोहे के बुलाए रहा हमरे के यहाँ, आई हू झगड़ा निपटावे? के तरसा है तोहरे के यहाँ आवे खातिर? सही कह दियो तो मिर्ची लागी जात है। वो बुढ़ौती में जइहें धान बैठावे और तू बैठ के लिलबू घरा में। चली जाती हो हमरे दुआरी पर से कि नहीं, ना तो बता झोंटवा नोच के मारब, एका बताई देत है। आही बड़ा ये झगड़ा देखा हमारे और हमरे बूढ़ा में। नहीं, नहीं, तू लाली लिपस्टिक लगा के बैठो, तहार बूढ़ा जाए धान बैठावे।